डॉक्टर साहब, बलात्कार। बलात्कार ना कहते यार, नमस्कार कहत भैया। अरे यार डॉक्टर साहब, वो चमड़ा क जबान है, थोड़ा फिसल जाती इधर उधर। का तकलीफ है? तकलीफ हमका इहे बा ना, हमरे आज चुतरवा में कानी काहे का 7-8 दिन से बहुत जोर से सार चुन्ना काटत बा। बहुत तकलीफ में ही जान ले हम। आजकल खाए पिए में का लेत है सही? ऐसे ते उहे भरुआ मिर्चा खात हई हम, और कुछ हमें अच्छे ना लागत बा आजकल। तब तो तुम्हें परेशानी नहीं। एकरी ताई एक दवाई लिख देत ही, जालिम लोशन। चार बूंद एक गिलास में डाल के, आधे गिलास पानी में। अच्छा। चार बूंद डाल के सुबह शाम तीनों टाइम पिया तो ठीक हो जाएगा। और ये तो बहुत अच्छी दवाई बा, हम सुने रहे लेकिन। सुने रहे तो तबे तो हम बतावत ही। पेट ओट साफ रहत है? पेट ओट डॉक्टर साहब, अब का बताई, खाए तो हम इतना खाई थी ना, लेकिन 7-8 दिन से पेटवे ना साफ होत बा हमार। डिलीवरी कै बार होती? का कहा? डिलीवरी कितनी बार होती है? ई का बा डॉक्टर साहब, डिलीवरी? अरे, दिन में कितनी बार जाते हो? पेचिस ओचिस कहा था? पेचिस नहीं, उसी को डिलीवरी भी कहते हैं। जब खात है इतना तो झरते नहीं ना पेटवा, तो का करी, तबे चुन्नुआ काटत बा। तो करी ताए तू है, दवाइया जौन लिख दे, वह करा, सही हो जाए। अच्छा। हाँ। तो कोनो सुई उई लगउबा चुन्ना वाली? हाँ, सुई तो लगवावे न पड़े। चला लेटा फिर डाई। ई का हो डॉक्टर साहब, डाई? अरे इंजेक्शनवा लगाई यार। तो यस बोला ना, अंड संड काहे बोला था? अंड संड ना, वैसे कहा जाते, डॉक्टरी लाइन में ऐसे कहा जाते। लेट आई। का हो, ई कैसे लेटा है? एकदम बरधया का यार? हाँ डॉक्टर साहब। ये कौन लेटा है, लेटा है? हम सोचें तू गोरू के डॉक्टर है। हम गोरू के डॉक्टर देखाते हैं तुमका। सीधे लेटा। यहाँ है बीमारी बताओ, ओकरे बाद जौन है। अरे कुछ सबर करबे, बस वैसे चिल्लाते रहबे। चुन्ना ऐसे ना आसानी से ठीक आई यार। ले रुई दे देते ही, आ यहीं लगा लिया। और एक राही भरे में रगड़ते जाए घरे ले, जल्दी ठीक आई जाबे। अभी बताओ डॉक्टर साहब, दुनिया के डॉक्टर जौन बा चड्ढी उतार के लगावत हिन और तू कपड़ा के ऊपर से लगा दिया। अरे तो कौनो मामूली डॉक्टर है राजू, एकर ना जानते, हमार नाम डॉक्टर चड्ढा है। अच्छा। हाँ, बम्बई यूनिवर्सिटी से कंप्लीट है हमार कोर्स। कितना कपड़ा पहले रहबे, हम ऊपर से लगा देब। अब तोहार दवाई लिख देता ही, जाए खा। ला एक पत्ता ले ला, यही से तुम्हें आराम हो जाए। ये खत्म होई है तो कौन ले? आ खत्म ले हो जाए तो फिर चला आया, ले लिया। एकर दवाई कौन नाम है? एकर नाम है जालिम लोशन। जालिम लोशन। हाँ, एकर ले जाया, वही पानी में है घोल के पी ले। ठीक बा, पैसा कौड़ी? पैसा कौड़ी 500 रुपया भाई। 500? हाँ। चलो ठीक बा, वही तोरे फोन पे पे हम कह देबे घर जाए के। ठीक है, जा। डॉक्टर साहब, गुड नाइट। अरे अंधियार ना, ना अंजोर है, गुड नाइट ना कहते। डॉक्टर साहब, आज तू जौन है ना, ई बकुला यस बूसर पहन ले यहाँ। हाँ। और व्हाइट व्हाइट देखात बा, चमकत, हम जानी रात होई के बा। अच्छा, वो मतलब सही ना देखाता है तुमका, आँखी कुछ कमजोरी है। डॉक्टर साहब, मेरे एक ठे बहुत बड़ी बीमारी हो गया है। कौन बीमारी है? जैसे हम खाए लेते तो मेरे भूख ना लागत, कानी काहे का। हाँ, कोई तगड़ी दवाई बतावा जौन तुरंत जानला आराम हो जाए। लिव 52। हाँ। एक सिरप होता है, ओकर लिख देते हैं या हमरे लगे बा दे दी, वही तीनों टाइम पिया तो तार एकदम सही हो जाए। का सही हो जाए? अरे पेटवा सही हो जाए और का सही हो जाए। अच्छा, अच्छा। हाँ। डॉक्टर साहब, एक बीमारी और बा, पता नहीं काहे गुर्दवा हमार बहुत धक धक करत बा साहब। बहुत ये जोर जान ला, 120 स्पीड चलता है ये। एकर चेक करे के पड़े भाई, आला लगा। देखा डॉक्टर, तो है। जोर जोर सांस ले। लागत है तोहरे आइसर के इंजन बैठा है यार। का? आइसर वाला इंजन। ये कौन इंजन है? बहुत बड़ा इंजन होत है, ये धकधकात ज्यादा, लोड ज्यादा लेत। डॉक्टर साहब, ई बतावें, ये जौन बताया गुर्दवा धड़कत है, ऐसा इंजन फिट बा, एके का हमें अल्ट्रासाउंड करावे के पड़े? नाहीं राजू, अल्ट्रासाउंड तो मेहरारू क होत यार। और तोहार तो देख खुराक दे देब, चंगा होइ जाबा। चंगा? हाँ, एकदम चंगा। एक काम करा, हमका जौन है एक ठे देखे हैं रजनीश अवधी यूट्यूब कॉमेडी पे एक ठे वीडियो डाले रहिन कि लेटा डाई कैप्सूल, मतलब ओके फार्मूला अगर खउबे तुरंत आराम हो जाए। उहे दवाई हो दे दा हमका। वो तो हइये बा, हमरे लगे तो परमानेंट उहे हइये बा। दे दा, पियल चंगा हो जाए, तोहे लगे दोबारा वो बंद करी। अरे यस ना किया यार, ना तो हमार दुकानियो चौपट कर देबा जो ना होगा। अरे और क्यों नहीं है, आदि बगल पड़ोसी के भेजब। अच्छा ठीक है, तो ठीक है, सुबह शाम एका खाया, एका ले जा और आराम हो जाए एसे पूरा। और जैसे अगर लेट के खा ली, कोनो दिक्कत क्या? कौनो दिक्कत ना, ना, आँख मूंद के ना खाया बस। जाए तो पेटवे में? जाए पेटवे में। तो चाहे जैसे खाई। हाँ, सोवत के ना खाया। ठीक है। जागत रहे। चले फिर हम? हाँ, चला। डॉक्टर चड्ढा जयराम भैया। अरे पैसवा इसवा के दे यार। पैसवा यार, दरअसल आज संडे आते, इतवार आए, बैंकिया बंद भी आए आज। अच्छा, अच्छा। बिहान तोरे घर है ना, जा तो मलकिन दे दे, वहीं ले लिहा। नहीं, ठीक है, सब मलकिन के ताईं ज्यादा तेरज करत भैया, देखता है। देखा, मलकिन भौजी से ज्यादा मोहात, हम एक मोहात है। नहीं, ठीक है, फिर हमें तो बेवकूफ बैठे ही जान ठीक है, ले। चलो। डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार का हुआ यार? अब ओका काव कहत है डॉक्टर साहब, पहले में पाँच दाँव फेल होइ गई, ऐसे कमावत है। अच्छा, नमस्कार कहत है। और डॉक्टर साहब, एक महीना से आवत ना है ना, रुक गा है। तो रुका तो अच्छी बात है यार। रुक गया, ठीक है यार। अरे, उहे ना आवत बा, जौन पनिया पी थी, जाम पकड़ ले बा। अच्छा, तो तोहार तो नाली खोदावे के पड़े फिर हो। नाली तोहार फट गया है। एक और कौनो चारा है कि फटवाला ही खोदा जाए का? हाँ भाई, तोहार पेट चेक करे के पड़े भैया, चेक करे के पड़े, बिना चेक के काम ना पड़े। अरे तो गैस चढ़ गया है यार। हाँ, गैस चढ़ गया है। हाँ। और दिनवा को धड़कन वड़कन होत है? धड़कन तो बढ़ जात कबो कबो। रात में उंघाई उंघाई लागत है? ना है। सपना बहुत देखी थी। तो का का देखत है? बहुत कुछ देखा था हम। मेहरारू को ज्यादा देखत होगा। मेहरारू का देखत है, दो चार ठोर हरी हरी आ जात होई माँ। हाँ, तो वही में तो गैस बन जाए। चढ़ लेत होई ना तो गैस बन जाए। तो कहता है दवाई लिख देते ही, यहाँ खाया आराम हो जाए। अच्छा। ये लेटाडाइन कैप्सूल आए। अच्छा, लेटाडाइन कैप्सूल? हाँ, एका खाए लिया दिन, दो टाइम खाए के बाद। सुबेरे शाम? हाँ, सुबह शाम खाए का है, एम सोए आराम हो जाए। अच्छा। हाँ, ला। और ना आराम भा तो? अपने खाया ना, मलकिन खुआवा, गैस तोहरे चढ़ी आए ना। अपने खाया। अच्छा। हाँ। चला ठीक है। हाँ, तो तोहार 500 रुपया होइ गए। 500 रुपया होइ गए? हाँ, ला। अच्छा। ले दवाइया ले। तो डॉक्टर साहब, ये जो आवत ना, ना खुल के, एक दवाइया कहाँ देहा? एक दवाइया दे देते हैं, वो दवाइया दे देते हैं। हाँ। एक सिरप है। एक सिरप ले लिया। और एक ठे पाउडर है, एक ले लिया। एका में मिलाए के नहीं तीनों पिया, तो तोहार जौन बा खुल के आवे, अगले महीना तोहार सही आवे लागे। रजनीश अवधी कॉमेडी चैनल पे भैया सबके स्वागत है। सबका भैया डॉक्टर चड्ढा के वीडियो डॉक्टरी वाला हंसाव ताईं बनावा गया, मनोरंजन ताईं। सबने एका जाके अपने घरे ट्राई न करा जाना, धक धक्का धक इंजेक्शन मारत रहा, पता लागे नीडल टूट गया वही मा। सबके मजा लेत रहा वीडियो को, शेयर लाइक भैया दबाए के करा एकदम। भैया चैनल हो यार सब्सक्राइब कर ले, क्यों ना करे हो भैया। भैया पीछे में करे मारा खड़ा है ना, हमार चड्डिया फाट गया यार। खड़ा खड़ा है तो? हाँ, एक मेरा पीछे खड़ा है। चलो ठीक है। बाय बाय।